अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। सुने रे? हाँ। अरे जाइत है बाजार, अब तनी देर से लौटब। जाओ मर जाओ, जाओ, चाहे जब आयो घर के सौदा लिहे आयो। अरे राज तुम्हार हइये है, मर जाबे के सौदा से तुमसे मतलब है? हाँ। पप्पा, बाजार जायो तो मूंगफली हमरे खातिर लिहा आयो। हाँ, गड्डी बांधे लिहे जाइत है, बस सौदा लाओ के जलेबी समोसा ले आइबे। लिहा आयो पप्पा। ठीक है, कौनो हिसाब बना के लइबे, लाओ तो परबे करी। जा, लाओ झोरा मंतरा कुछ द्या हा। लाइत हन। लाओ। सौदवा न भूलियो, तो के सौदा भूल जाओ, पी पाए पर। अरे हाँ, थाथी बांधे हैं, अब लाओ तो हइये कौनो जुगाड़ बनाए। तुमका का ऑर्डर जनाए दियो बस। जाओ। जाए तो हइये। का है, का हाल? ठीक है, बस इतने मुहात है, यही खातिर निकर परे तो हाल चाल ले लियो, नहीं तो कबो पूछा तो हमका। काहे, का होइगा? साल है हमरे ना कोटी है दादा, इतना जाड़ होत है, ना क्रीम पाउडर, हम बड़ो सब कोई हाथ लाली लिपस्टिक, हमरे लाली नहीं है, जो लगाई चली जाई, ना गोड़े में पायल है, इतनी ठंडी अकेले पौड़ी से दादा हम। बस अतनन खातिर? हाँ, और? अतनन खातिर? अरे एक तो घर से कबाहट मा परेशान हन, दूसरे जब कब्बो आओ तुम्हरे लगे, तो वही खइहैं तुमहू तुनाई दे दियो। चलो बाजार बताई, का का लिए के ले दे, चलो, चलो। नहीं यार, साथ में ना ले चलो हमका। नहीं तो कोई देख ली तो हमरे वो करकंदावत कह दी कहूँ। तो बकलोल ये है, बहुत टाइम में ये थोड़ा गवा का मतलब है, बताए दी तो लिए दिवस पर जी हम गाड़ी दी तो मेरे को तो का तो घर से निकाल ही दी। बात तो सही कहे हो। अच्छा ठीक है, हमहिन खरीद लाई दे दे जाए। हाँ, हाँ। कोई दिया, सब बात तो ठीक है, लेकिन गए कहाँ? अरे कहा ना, आज खिचड़ी है ये है। हाँ। तो हमरे तो ये खिचड़ी खाए। अब भौजी हमार बहुत कहत रही कि तू आयो दीदी खिचड़ी खाए। तो हम कहा नहीं है, हम कहा हमरे मदनू है मिले हमसे। अच्छा। हाँ, तोरे चक्कर में हम ये नहीं है। बहाना बनाए लेंगे। हाँ, कहो ना। ठीक है, फिर जाइत है बाजार। हाँ। जौन बताए हो लेबे, लेकिन अब छोट बड़ा तुमहिन जाने हो, हम कौनो हुआँ नाप साथ नहीं धरे हैं। अरे तो मैं छोट बड़ा का होत है, सबके बराबर होत है। तो ठीक है, ले जाइत है। ले, मार ताना मारे रहे, जौन जौन कहे रहे, तौन लाइन हम सब है। ये देखो, उलझाओ जा। तू ही कहो हमरे और के है जाता। हाँ, तो लियो, ले जाओ, देखो। आवत है, उई, उई कर करना हो तो कुछ जान ही नहीं पावत है। लाई, चाहे कुछ और तो लेके दे देते, कुछ दूसरा है। अच्छा, ठीक है, जौन कहो तो नाम दिन, ये झोरा में रखा है। जाओ, देखो, जा, लगाओ, पहनो, जा। ए, जाने हो नहीं? हाँ। तुम्हरे अलावा अब हमहू कोई भावत नहीं है। हाँ, ई बात तो सही कहा, तुम्हरे अलावा हमहू कोई भावत नहीं है। हाँ। हमरे घर कंडा हो तो बिल्कुल नहीं नीक लागत है। हाँ। हमहू के यहाँ मेहरुआ मिल गया सरबैली। हाँ। और कुछ मने भावत नहीं है वह। हाँ, लेकिन अब हम का करी? अब पप्पा हम, अम्मा ब्याह कई जगह तो कोनो में काटे खाए नहीं तो हम तुम फिर रहो। हाँ। ओ बहिनी, हमरे आए हैं का? हमका लागत है मेहरुआ हमारा आइ गए, लुकवाऊ कहूँ हमका। चल, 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 पीछे लुका, चल। बहिनी, का हमरे बंदरऊ आया है? नहीं बहिनी, कोई ना आया है। हम अकेला हन आज हम। ई बंदरवा इतना पता नहीं कहाँ लुक्की बिल्ली होइ जात है रोज। का पता बहिनी, हम का जानी कहाँ गया है। बहिनी, हमका लाग कि तुमरन किहाँ आया है। तो दिमाग उमाग सही है बहिनी कि नहीं? बहिनी, हमार तो दिमाग सही, तुम्हरे वाला लागत है खराब है। तुरंत इतना संगहा कहाँ से आएगा बहिनी? संगहा? हाँ। संगहा के हम बहुत मजबूत होई। हमरे कर कंधवा संगहा वहाँ लेके रखी जा रहा। अरे बहिनी, हम सुनी, सब बहिनी बतलावत रहते, उनके कब्बो ना लावत है कर कंधवा सौदा। अरे बहिनी, हम सुने ना कब तक तुमरे के यहाँ, लेकिन बजरिया सब वापिस आ गए, यहाँ ना मरी, वो मरी गया लागत है, उठे नहीं गए। चली बहिनी, ढूंढी चले। नहीं दीदी, हमरे यहाँ का करे हुई? कौन काम उनके हमार? चली, चली। हाँ, दीदी रे, हम बहुत तुरंत आए तुमसे। ठीक है दीदी, चली चलो। हाँ दीदी। आओ हो, कहाँ हो? हाँ भाई। जल्दी घर का जाओ, कोनो में बात तो बना दी नहीं हम। पर ये कहो ना दीदी तो आज बहुत गुस्सा नहीं। का कहत रही? अरे कहो ना, जल्दी घर का जाओ, गई है, घर उतर गई है, जल्दी जाओ। अच्छा। हाँ। दहिजार चोदौना पता नहीं कहाँ मरी गा। यू दहिजार चोदा आए जाए आज कहाँ आएगा भौजी? का बताई भैया, हमरे अबहीं ना आया है, सब बजरिया लौट के आया है, लेकिन वे पता नहीं कहाँ मरे थे, उनके डीह डीह होइ गया है, परे हैं पिए। अरे यार भौजी, कहाव ना, एक घर के कहानी ना, या तो हर घर के कहानी आए। अरे तुम कहूँ खड़ी होइ जाओ भौजी, अब्बे तनिक देर खातिर, तो आसमान सर पर लाद लिए, जमीन पृथ्वी मूड़े पर लाद लिए कि काहे खड़ी होइ गयो। अब अपना रात भर चाहे जी के घरे परे रहा। और एक दिन का ना है भौजी, अरे एक दिन हमार पेट गड़बड़ रहा और रात के यहाँ उठावा लोटा चल दीन टट्टी, और भैया के यहाँ देखा वो जौन वो पिपरवा किनारे घरा है, हाँ। उनके घरा से मजे से पल्ला कुल घुड़ान, हम कहा देखी का आवा है, और लगावा टार्च देखा भैया के यहाँ वही घर से निकला, बोला हम नाई कहा डर कन मारे। अरे भैया शंका तो हमहू को होता है जू मा, लेकिन हम का करी, सबसे कहा घरे तो नाई है। हाँ, तो हम भैया के यहाँ कई दिन निकलत देखा है उनके घर से। आ जाए तो उनका आज हम बताई भैया। हाँ भौजी, हम देखा है भैया। चप्पले चप्पल मारब। भैया के यहाँ सुधारो, ये काम किहो भौजी, कुछ किहो ना, नान नान लड़के बच्चे रेगा होइ जइहैं। हाँ, लेकिन भैया। कसिकै भैया के हम देखाओ नखरा, मेहरवान वाला नखरा, तब सुधरी हैं। उनका और हम जाई था, हमका ना बताया भौजी। हाँ, दहेजा तो लोग पता नहीं कहाँ मरा था, आज आए जाओ उनका हम किराया काट दी खूब। कहाँ है? काहे हल्ला मचा? कहाँ रहे हो? अरे बाजार गेन रहा। तुम पता है बाजार गेन ना, दाल सब्जी उब्जी कुछ ना लेको, लड़के भूखे पहुड़े हैं। तो बाजार बंद हो गया, का ले आई? पता नहीं पनिया पकड़ ले का? कौन बाजार गेन, पिपरे तेरे गयो रहा बाजार, सब सुनिएवा के गयो रहा। पिपरे तेरे बाजार लागे थी? पिपरे तेरे बाजार ना लागे थी, बमुआ गयो, पिपरे तेरे गयो, हमें पता है। हम गेन हो के है तो तो जान दो, हल्ला ना मचाओ, बैठो। अपने झोरा के रखा रहा, चिल्लावे गए। तो आपन रखा रहा तो उठाए काहे नहीं रहे जो अपन आया था? तुम वही के लेके आओ, सब चीज दिया था, लेकिन यहाँ का तो बाजार बंद रहता है। बाजार जानते हो तो हल्ला ना मचाओ। हम तुमका ना डरावे, का करे हो तू हमार? तुम का करी हो? तो हम जाइत, तुम कुछ ना कभी हमरा हो। हम दुआ तनको भर कहाँ जाते हो, कहाँ? जत्ता डर होता डराए ना अब। बप्पा जलेबी समोसा ना लाए हमार। अरे बाजार बंद है भैया, तो कहाँ लाए? अभी तो बाजार बंद रही। चाची खान लेके, खाते हैं, लेके जाओ था। और ना अम्मा अरे उनके बप्पा लाए हुए हैं, उनके बप्पा लाए हुए हैं। बाजार बंद रही है, चाची खातिर उनके लड़कन खातिर खुला रहा बाजार। अच्छा बैठो, फिर ला देबे, कहीं तो पैसा नहीं रहा। हाँ, मुझे लाओ। बैठो, बैठो। तुम कहाँ तुम भरने ड्राइवर, अब हम जाइत हन। तो कहाँ गई हो? तुम सोते हो उनके लेकर हम जाइत हन अब। जाओ। जाइत हन। अरे लौट जाओ, लौट नहीं लौटबे, तुम कसम खाओ। तुमका छोड़ दे, कसम खाओ। आप लौट जाओ। अब कसम खाओ। अब कसम ना खाओ फिर। कहाँ कसम ना खाओ, तुम जाइत हन। अरे पाँव पकड़ लीन, पाँव पकड़ लीन, अब लौट चलो। पाँव न पकड़ो तुम हमार। चलो, तुम नाक कटाया होगा हमरे। हेलो दोस्तों, हेलो दोस्तों, आप कैसे हैं? आप हमारा वीडियो देख रहे हैं साजन किंग साजन अवधी कॉमेडी फनी वीडियो। यदि हमारे वीडियो बनाने में कोई गलती होती है उसे क्षमा करना। उसे क्षमा करें और कमेंट सेक्शन में बताएं, हम उसे लाइक और सब्सक्राइब करें। लाइक और सब्सक्राइब जरूर करें।